नहीं, चला। अरे, हमार तो छोड़ मार दो। ई कैसे करना देखा ना? चला। अरे हाँ। चाचा कहने लिया जाई का? सोवत हाँ। ए, हाँ? सुना। का बा? उठा। सोवत बा। उठ बे। रात में पहरा दे या का जो नहीं उठत हा? यार, तुमको परेशान कर देबू यार। एक तो रात भर लाइट कट के मच्छर के मारे नहीं सो पाए, सुबह तू नहीं सोवे देती यार। तोरे मच्छर खास अंतर नहीं ना, का बताओ? कुछ ना। यार, अरे यार, कुछ नहीं तो काहे जगावत या सोवत अच्छा खासा हम। होगा तो हमारा काम सब फालतू लागत है। अरे यार, फिर तो शुरू होइगी, होइगा सुबह तो। फिर तो शुरू होइगा वो। सुबेर है, 10 बजता है। अरे यार, रात में नाई सो, अच्छा बताओ, बताओ का काम, बोल, बोल, का काम बताओ, बताओ सुनी तो सुन के। हमका ना कुछ मन कहत है खाए का। कोनो खुशखबरी आएगा? हर दिमाग का सही लगा रहा था। कुछ कहूँगा, कुछ खाए का मन कहत है और का? कुछ? अरे यार, का कुछ कहाँ लाग दी? अच्छा हाँ। तब ना बगिया का रहे ना, तो ठीक आम नहीं खा लो, हमको सोए दो। इतने में का होई, हमका ढेर के खाए का है। तब पेटा के मलेरिया का खाबू ढेर के? फिर तू बोले। अच्छा ना बोलो, का खा, बोल, बोल, का तो खा? कौन चीज मंगाए तो कहबा कि तो पेट एक मराड़िया। अरे यार, तोर मेहररो के नखरा समझे नहीं यार। का चाही बताओ, का चाही बताओ? कटहर चाही। कटहर खाबू? कटहर कौआ खावे। पूरा कटहर के ना खा जावे। तो अबहिन कहाँ सुबह सुबह कटहर मिले? मिली जा, जाए जहाँ से क्यों कटहर खाए। अच्छा, अच्छा, सुनो, सुनो, सुनो। अब भाई सुबह से शाम के बाजार या जाके बाजार से लाओ। नहीं, नहीं, हम जाए तो सोवे का जाओ कटहर लेके आओ, कटहर चाही, कटहर। अबहिन चाही? अबहिन चाही। सोवे ना देबू? नहीं, नहीं, जा कटहर लेके आओ, कटहर। अच्छा, जा खाना लेके आओ, खा ले जाइए। खाना वाना नहीं, जा पहले कटहर लेके आओ, फिर आओ तो खा। ए भगवान, इस मेहरारू से भगवाने बचावे। कटहर खाबू ना? पक्का? नहीं तो कच्चा मंगावत ही। अच्छा। पक्का लावे कहे जो अच्छा अच्छा करता है। जा तई देखे कतो तोका लेके आई थे। हाँ, जल्दी आया ना, गिर जा, उघाई के मारा। कटहर खइया, कटहर मुँह लेके। परेशान किए हैं। जा तो वहाँ पता नहीं लेके आवत हिन कि नहीं। इनका जब देखे तब नींदे लगी रहा था। आ जाए तो भगवान के शुक्र मनाओ कि हाँ, कटहर मिल गई खाए का। जा तहाँ जैसे कितना उघाई गया, हाँ, कहाँ गिर न जाए खंती में। तो चाचा जा, कहाँ जाता हो? अरे घरे जाते हैं और कहाँ जाते हैं? का भाई ले जा? कटहरा। का करबा है का? खाब और का करब? कौआ खा ले, मुसर दे तो चाची का, अरे माई मौसी का। उधर जाए क्या? अरे कहे, का करता है ये दे? पिक्चर देखत रही। पिक्चर देखत रहा सर। अब बुआ के दे दा, कहत ना टेटा, तो अब बुआ के दे दा। तोरे माई मौसी के दे दे, तो चाची के दे, तो का दिक्कत है, बताओ, बताओ। अब बुआ के दे दे, बस का दिक्कत है? दिक्कत का? तोरे चाची और माई मौसी ज्यादा हेरा थी मोट मोट मुसरा, और का चाहिए? बुआ हेरा थी कम मोट मोट। बुआ के विदा करत हो तो हम खिया देबे। नहीं तो चाची के विदा करब लउगा? कर दे। हाँ, नहीं विदा करब, आया, आया बुआ तो का, बुआ का। नहीं तो चाची यहाँ विदा करवाए ले आया, का सारे के। बुआ का, मुटवा। नहीं, नहीं, बहुत बढ़िया है तेरे चाची, एकदम फिट यहाँ बताया है, विदा कर दिए बस। बुआ एकदम फिट यहाँ है। और तोरे चाचा ही का? हाँ, हमरे चाचा ही जाता। बहुत सार सुधरी है। चाचू यार मस्ती है। चाचू मस्ती है? हाँ। यार तो काहे देर करता है? जा लिया आओ जल्दी से। जाए? हाँ, जा। जाते घर, जा, जल्दी से जा अब। यार, कहन तो यार विदा करे। जा, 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 जल्दी। उनका सरऊ बताई थे, आज के बाद हमसे मजाक न कबो करी है। जाते यार दिखा लाई थे, उनके मेहरारू। पता नहीं कौने गाँव चला गया कटहल लावे। अगर आज कटहल लेके ना आना, तो इनका हम खिलाओ, सब्जी खाई हैं यार। कटहल लाए गया कि कटहल के पेड़ लगाए के ओकर जमा के जब का कहते फरी पकी फुलाई तब लेके आई। हाँ, तो इनका हम बताई थी, अगर ना लेके आए कटहल तो फिर खवाओ, सब्जी खाई हैं कि बनाए दा सब्जी। आ गया? और का? कटहर के लेके आया? देखा ले आपन। पक्की है? हाँ, पक्की है। फोड़िएगा? अब फोरा खा चाहे जिन फोरा खा, हमसे का मतलब है? सुबह से दौड़ाए दो इतनी दूरी, ओकरे खिया पाए जाए के। हमार मन रहा खाए, तुमसे मंगा। का मन है तोहार कटहर खाए का? खा, तू ना खावा का? हम कटहर तो ना खा, मैं वही लाग रही हाँ, तू ना खा, हम अकेले खा लेबै। बजाए के आप बाजार। तो काका, हाय। हम का करी आया बे? फालतू काम सूझ रहा सब जने का। हाँ, फालतू काम का सूझा? हाँ। जौन कह रहा जाई। तू जाता नहीं, हम का करी? देख कर आ रहा है। नहीं, पागल, आप मजाक करता है। चला चाची, चला। अरे, ए, बड़े धान छोड़, धान गाड़ू ना, तो कहाँ गए बड़े धान? देरानी ओरानी गाड़ू नाही, चाचा कहने जा लिया या। एक पड़ाका देब ना, बहुत ज्यादा मजाक करे। चल निकल ले। नहीं, चला। अरे, हमार तो छोड़, मार तो। ई कैसे करना देखा ना? चला। अरे हाँ। चाचा कहने लिया जाए क्या? अरे हथवा छोड़ दे तू। तो तू वो सही में मेहरारू लेके चला जाए का आई? अरे जाई नहीं पता लागेगी। अरे।